तोसे ना हमार जीव भी आई के भाई, हो जान लो। भाई, मारब यहाँ सीधा का मारबू, आय? का मारबू? ए, मारब ए। ना। माई। हाँ। चाय ओय बने कि नाहीं? जाही बनाई, जाही जी बनाई। ई कैसे बोलती है? और का, एक जनी घूमत यहाँ है दुआरे, वो दुआरे बिटिया ले, उनका बोल नहीं सकते। का बोली हम? हम बोली तो हमका चहेट लेथी, नैहरे फोन लगाई है कि हमका बोलत यहाँ, हाँ। हमार बुराई करत ही। अच्छा। हाँ, तो ई बारे हम का बोली? तू आपन बोलत तो है मेहरारू वही, जब से आई जीव भी आई गया बा। न कार करे के न कुछ, घूमत रही है आपन। अरे घूमत ना रहती, बिटिया आए के खिलावत रहत होइहैं। खिलावे का हुआ बिटिया, कुछ देरी ओलार दे, खेले। बिटिया हरदम ले घूमत रहे, ये दुआरे, वो दुआरे। अरे तो कहाँ केकरे दुआरे जात रहत? जात रहती, हम नाही रही तो घूमत रहती यहाँ पर। हाँ। और का? दुआरे हम जब आई कतौ से तो रहती नहीं, घूमत रही है। पता लाए, आज जब जान लेंगे कब आवे वाली यहाँ तो आई है दुआरे। बोल ना सकते उनका। अब का बोली, जौन तोहार हाल यह हुए तो हमरो है। तब तोहूँ के नहीं डेराती, तो केका डेराई है? अब का करी, कह के बियाह फंस गए और का बताइए। हाँ, तो ये बोलबे न करबे और डेराबे न करिहे केहू का। चला ठीक है, चलते भाई उनका हम बताई। हाँ, उनका बोला झगड़ा नहीं, वो डेरइहैं ना, अपने मन का घूमत यहाँ पर। कमवा के करत सारा? कमवा हमार बिटिया हुआ करत है। वही परसन ताप में वो काम नहीं करती, पौड़ी रही है अपन। अच्छा। और का? काम नहीं करती, उनका बोला। एकर लेहे चली? हाँ, लेहे चला, एकर बाला क्या है, भैंस के दे का है। इतना का लाई चलबै, जब काट लिहू खूब तो लइके आऊ। अरे एका का इतना लेहे चला और हम काट के आवत। कब बाला क्या ढीले क्या है? चला ठीक है, चलत ही। हाँ, चला। क्यों खेली खेली करत बाटे बिटुआ? हाँ? का वाई होता है? का होत बा? गदेला खिलावत है, और का होत बा? बस ये गदेला खिलावे के है? और का करी, नान के गदेला बा, कहाँ दी एका के का? नान के गदेला बा, त ऐसे पहुड़ाई दे खटिया पे, आराम से खेले। नाहीं, एमा गदेला खटिया पे ना रहे, कोरे में रहे। खाना वाना ना बने फिर? बाटिन जे बनौतिन ना, का हुआ, हम गदेला फेंक के चली अब काम करी? अरे फेंके के नहीं कहत ही हम। ना खाना पीना बनउबे, सारे अबे तक बनौती रहे, जब से गदेला हो बना बनाई तो ना बनउबे, अबे कुछ दिन जब तक हमार गदेला बड़ा ना होई जाए। तोहार दिमाग होइ गया है खराब। हमार दिमाग ना खराब, हम जानत ही भरे होइए ना। के भरे हमका? नहीं तोरे माई भरे होइए, और के भरे? माई भरे होइए, वो बुढ़ापा होई बनावे खाना पीना। एक जनी जौन बाटी न ओत्ती बड़ी के का करिहे, बना ना सकतीन का? सुबेर होइ गया, चाय साय अबे नहीं बनी है। हम का करी, जब 8 बजे तक सोइहे, उनका सोआवत ही 8 बजे तक, तक का बनाए ना सकतीन का हो खाना पीना तनिक चाय? देखत ना बाटे, हम नान के गदेला बा, हमार ली नहीं है। नान के गदेला ले आ, ये लाई लेबू मोबाइल, अब बस आराम से ही गुचुर गुचुर करत पड़ी रहबू। तू खरीद के ना दे बाटे, हमार पापा दे बाटेन खरीद के। तो आप पापा दे आना, तो एक फोड़ फाड़ डाउबे का दिन हम। कैसे फोड़ी डाउबे? कैसे फोड़ डाउबे? हमार बाप के बिना इतना दहेज देबा का, काम करे बिना देबा का? का देहे यहाँ बहुत दहेज दहेज चिल्लाए बैठी है। अपाची गाड़ी दे बाटेन और का दे बाटेन? अपाची गाड़ी दे यहाँ तो अपने उथस नहीं दे दे यहाँ, हम इतना लायक रहे तब दे यहाँ। बहुत लायक के बाटे, जब से बियाह होइ के बाद जिंदगी में खराब कइ देहे बाटे। संझा सुबेरे ये कबाहट कइ दे करे बस। ज्यादा तू बोले लागी है। हम जानत ही ना, चार दिन बाद घूम के आए बाटे बहिनी औरे से, तो आव भरे होइहैं ना, उनका हम जाने जत्ती गुन के बाटिन हुए। का वो भारी हैं? हाँ, उनके बिटिया आए जात ना, आ रही दुई जनी, भर के गए होइहैं, कहे होइहैं, "माई ऐसे ऐसे करा उनके साथे तो पता लागे।" बिटिया के हम ज्यादा चलत बाटी। दिमाग सही से कह के बोलू, बता देते बहनिन के हमरे बोलू जिन। काहे ना बोलब, काहे आवत हमरे घर में झगड़ा लगवावत ही? तोरे घर में झगड़ा लगवावत ही? का करे तोरे नैहरवा में होत कचर कचर? तोरे ऐसे दीदी होरे होइहैं सब जनी फिर। हमरे बहिनी ने सुना बाटिन, ठीक बाटे? हमरे बहिनी इस तरह ना है बाटिन। और जाए चुम्मा रे बारा आग, दिमाग ना ज्यादा खराब करा। बिटिया के अलावा हमका रहा तो जा, तो उनका हम बताई थे, कौने चक्कर में बाटा तू। का बताउबू तू? का भरू उनका? का भरे? तू राह ना देवइये बाटू का? तो काम बूत न करबू तो और का होए? कौन काम ताना करत हइया? का करत गया? तोसे ना मार जीव भी आई के भाई हो जान। भाई मारा भी यहाँ सीधा का मारबू है? का मारबू? ए, मार ए, ना। का भाई होता है? तू इन्हें कहे हम चले, ठीक बा? कहे बिया के लाया फिर? तोका चाय बनावे के कहे रहे ना, तो ये का करे आए? इनका तो हम चला तोका नहीं ना जाओ, बिया के आई इनको। अच्छा रहा दे, हाँ, सारा काम करब हम। सारा काम करब। का भा, भूत सवार रहन उतर के सब? होने तोरे माई भर देती ना, तो होने कहे में चले लागत है। हम कहे में ना चली, महतारी बाप को सेवा सब दिन करब, ठीक है? चाहे रहबू, चाहे जाबू। हम नैहरे ना जाब, सारा काम करब। नाहीं, चला पहुँचाए दी। नाहीं, ना जाब, जिन पहुँचावा, ना जाब। जिन पहुँचावा, ना जाब। आज से काव काव करबू? पहले सुबेरे उठबू, तो सबसे पहले जाके रसोइया सैंतबू, ओकरे बाद जौन आटे खाना बनौबू। ठीक बा। हाँ। वो सब कुछ ना करी के? चाहे करें, चाहे ना, ऐसी तोसी नाहीं मतलब बा। और बर्तन जरूर माजू। हाथ करिया होइ जाए। हाथ करिया से का मतलब है? हाथ करिया होइ जाए, मेहंदी लगाए के बैठे का है तोहका? चला।